अबे साले, जब तू गजबे है, देखत जात हा, ठुनी में लड़ गया। अरे बाप रे बाप, तू कैसे निहा बैठी हो? गर्मी के सीजन हो, आए के आम के तर तो बैठे, हवा लागत हो हल्का फुल्का ही। हाँ, हाँ, सही कहत हो, तबे हमहू सोचे बैठ के हवा ले ले। लेकिन ओहर से कहाँ तू आवत है? और? जंगलों पर से? ऊ ना, गए रहे लिलगा सरवा आइ के परेशान करे रहे ना, उहे हाँकइ गए रहे, जानो। इसमें गर्मी खाओ ना, गर्मी के सीजन है, तब ओन्नू ज्यादा परेशान हो जात है। हाँ, हाँ, हमहू सोचे ना, गर्मी बड़ा लागत है, हमहू ही आइ के आराम से मस्त। छिन रहा नहीं से। मतलब जैसे हवा ले बैठा रहे, उहे जैसे बतावत रहे वैसे ही। हाँ, तो हवा ला, हवा ले बैठा है ता। वैसे आज बड़ी टाप लागत हो तू। हाँ, तो टाप लागू ने का, तो ही ना बुढ़ाई गए का, हम जवाने टाप लगबे करब। ई कहत रहे तनी ने, एक चुम्मा दे दे तू, मजा आ जाते। आपन पहले चेहरवा देख ला, चुम्मा लेबा। ठंडा पीबू? 20 रुपया हो गई। 20 रुपया हो? हाँ, ठंडा पिए भर के तो है, आराम से एकदम। ई 20 रुपया के ठंडा मिली। हाँ। वो इतनी बड़ी शीशी। अरे तो का भा, एके रख ला पैसा, ठीक ना? कौनो बात ना, रख लेते हैं। देखो, पूछो, अच्छा, तुरंत चुम्मा मजी ले। अरे तो 20 रुपया देहे तो है ना। और कुछ लियावा दा ना। अरे और कुछ के बात करत हो? या देखा, लाई ले है। अच्छा। लम्बू बाबा। हाँ। ए हे, रहा नहीं जाता। काम बन गया, अब तो ये पट गई। हाँ, को कितना होता ना? अरे नाही पगला हो का? लिलगा हाँकइ गए रहे बस। हम कहे हाँ क्या होता? नाही, नाही। नीक हो ना? ई कहत रहे ना? तब तो ऊ नीक हो तो हमहू नीक होबे करब। नीक होबे करब। बुढ़ाई अब है तक तो बुढ़ाई में निके रहबा। नहीं, बुढ़ाई ना गए, एकदम जवान है। कहा चला चेक करवाई दे भाई। जवान है? और का? जवान है? हाँ। बुढ़ाई अब जवान है। तोहरे कितने बड़े तोहर लड़का है? एक लड़के ना है ना भाई, होवावे के कोशिश करते है, अगर तू साथ देबू ना तुरंते होवाई देबे। अबे तो मन साले। हम का साथ दे? अरे तू मेहरारू बन जा, हम आदमी, तुरंते ही होवाई दे। ज्यादा उल्टा बोला जी, सजा के बुढ़िया खोवावा। बुढ़िया के ट्रांसफार्मर फ्यूज हो गया जानू। तोहर ना फ्यूज बा। नहीं, हमार तो एकदम टकाटक बना हो गई। का करे, तो बुढ़िया से बियाह का ज्यादा लवंडे से बियाह का चाहत रहा। अरे तू तो अगर मौका देतू ना तो हम 6 महीना में एक लड़के ना दू दू लड़के होवाई दे हम तुरंत एकदम। जानू, खाली तू मौका दे, अगर आज मौका देबू तो आज से गिनती चालू, 6 महीना में दू दू ठे लड़के एकदम जुड़ुए हो। मौका दे दे तोहका, मौका दे दे। गलती काटू, हमें गए ने का बोले, चप्पले चप्पले मार के आए ने। और तै का करते रे बुढ़वा? करे ई तै बता, एकरी मौसी के लिलगा ले जा भाई, चप्पले चप्पले मार के आए, तै ये का करे आई रे? तै ठिन का करते, तै कितने चप्पल शर्मा का? बताई जी, इज्जत बदनाम हो जाए। बुढ़वा हमें गरा धरत पकड़त रहा। अरे हम ना तो भाई, यहाँ आके हमहू के मौका लेवावत है, मौका लेवावत है। 6 महीने तू तो हो। हाँ, अब है सिफलात है। अरे हम ना, ई दूसरे के साथ पकड़ात रही। कब, कब, कब? यहाँ तू का करत रहा? हम पकड़ा ले तो हम लोग सबूत के साथ पकड़े चाहत रहा ना। अरे हम पकड़े ना रहे, सुनीलवा के सथवा। सबूत का हो? सबूत का हो? हाँ। अरे हम आँखी से देख रहे हैं ना रे। हम ये सामने एकदम आँखी से देखत हई। और हम जौन हई, कहा था 6 महीने में तू लड़का हो आए। 6 महीने में बूढ़ा हो गया, लेकिन भगवती काटे के तरह, तोरा कहिए बुद्धि होई, हम मार। अरे भैया रे, अरे। मार, मार छोड़े, मार। मार भगवती काटे, मार। अच्छा रे। सही है। अरे पता सही है। सही है, और छोड़े बंद करा। और? तू लड़का हो आए। तू अब का बोलत हन, चल पहले का बोलत हन, तो अपने बुढ़िया की है और तोरे बुढ़िया से कह दे का बोलत हन, हमें बुढ़वा जाके छेड़त रहा और हमें छेड़ के का बोलत हन, उधर से लौटा रहा तो बुढ़वा का बोलत हन, दूसरे के छेड़त रहा। ए पतोहिया। हम ना सुनब, हम ना सुनब। यहाँ के कुकुरिया मोतुआ बतावे और अपना कुकुरे से नचवावे। जैसे कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज कइले ना। हम बुढ़िया से अब्बे बताई। हम चला तो का बता, तो पहले तू बुढ़िया तुरंत जा बतावा, तुरंत जा बतावा, बुढ़िया चल खियावत रहे ना, अरे का कर लाई ना। हाँ, तो चलते बुढ़िया से कहा ना, बुढ़िया का और कहियो लाई खियाए रहे, हाँ, तो खाए ला। चला, ऐसे तू बुढ़िया के चला। हाँ, खा लिया। आ, हमें लाई ना खियाए। ऐसे बुढ़िया के ले चला, चला तू अपने बुढ़िया के चला। कहते बुढ़िया के। नहीं, हमें तू जिन सिफला, हमें तू रखावे जाता है, हमें चप्पले चप्पले मारा था, हमें रोज रखावे जाता है, तो हम इतनी समय मौका पाए, छोड़ दे। कौनो बात नहीं, तै जो कांड करू, हाँ, हम एक कांड कर लेते हैं ना। ना, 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 हमार कौन सबूत है? तो कर लेबा? हाँ, सही। तो कर लेबा? सही। तोहरे तो हम छिनरी है। हाँ, सही है। कांड कर लेबा? हाँ, सही है। आप सही है ना? चप्पलवा ना। हाँ। चप्पलवा ना। जा दे, जा दे दुल्हनिया, हम बुढ़िया के लेके जाती। चला। अरे, नहीं, तू चला। तै हमार एकदम एक नंबर वाली पतोह है ना। ना, ना, हम नंबर वाली ना है, हम दो नंबर वाली है। अरे बाप रे बाप, तोर कनवा में के छोड़ के हम चल इतना बड़ा बनाई गई सोने की। हमें काने में के सोने इतना बड़ा सोने खोबे ना का कहूँ, इतना बड़ा के। लंबा लंबा फेंका जिन, चला। तू पहले बुढ़िया के चला। अरे तै इतनी गंदी साड़ी पहना थी, तै के चल 5000 वाली साड़ी दियाई। हमें नहीं उस दिन मानू बूढ़ा तो के बहकावा तो तुरंत जा तू बुढ़िया। बूढ़ा हो। ए बुढ़वा पकड़े आई। ए बूढ़ा, चला तू पहले चला। नहीं, चला, चला। मैं आए जा। काटा तो से हम एकदम उबियाई गए, हम हो तोहरे पीछे पड़ल रहे। चल। अरे पतोहू जाए तो कुल भुला जाए तो। अरे कैसन मामी, रोज बुढ़वा तुहाँ पकड़ के ले जाता, आज के तू पकड़ के ले जा तू। आज हम बुढ़वा के रंगे हाथ पकड़े हैं, बुढ़वा ते हमें रोज चप्पले चप्पले अरे नहीं पागल है का? हमार पतोहिया खेला होता खेला, तू हम ऊ तो हम जानता है तू रोज कवन खेला करत रहल, ऊ तो हम बता ना पात रहे अपने बकरी ना ते, हमार बकरी रोज खेते में जाई जाई परत रहिला। आज हम तो बता थी, जौन घरे पिछवारे तोरे के मेहरारू ओकरे साथे राती के, और जौन ओकरे बगले में एक मिला होते अब भैया यही टाइम रोज डेली हम देखी ला हम आमे के नीचे। अरे पागल है का रे? आय? भगवती का पागल है, तो हम माता माई ले जाए, पागल है। ये जे सही बतावे, वो गलत हो जाए। ये के ना, पंचायत बैठावा और पुलिस बोलवा, पुलिस ले जाए, जब बाहरी करे मारी तब समझ में आई। आज बुढ़वा के ना पीछे एकदम निकल गए रहे। हम कहे का बात है, रोज हमें पकड़ा दो, हमें बुढ़वा का बात नहीं, भगवती का डब मारत मारत रहे, इतना पागल कर दे। तो मारत है, यही ना देखा। खाना खाए बंद कर दे। अरे पतोहू तो है आज ना, 5 किलो मुनक्का छोहाड़ा को लिया के ना। बाती पे एकदम मत आऊ, बतिया पे तो सबसे जीत जाला। पहले नंबर ले चलते बुढ़िया के यहाँ और दूसरे नंबर बुढ़वा के बैठाए के पहले प्रधान के बोलाई, प्रधान के छोड़ा, हम तो काटी सीधा पुलिस। ए, भाई, अपने घर जो भाग, चल भाग, भाग। का, का, भगवती काटू का? सही, सही बात है, तो कौन खराब लगा था? हे, छोड़ा, तनी 1 मिनट बतावत है। विधा? ए, छोड़ा, बतावत है, यहाँ आवा। काहे छोड़ दी? अब छोड़ा, बतावत है, छोड़ा, छोड़ा। पर ना करना। यहाँ आवा। ई कहत है ना, घरे की इज्जत घरे में रहे दे। उ त हम ओसे मजाक करत रहे, उ खाली हमें फंसावे बिना कहत रहे, पतोहिया। ना, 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 हम विश्वास ना, अपने आँखें के सामने देखे और उ बात कैसे झूठ हो जाई? आय? अरे तोर माई आए रहे घर में, चल तै के दिखाई आए। अरे तू हमरे माई चक्कर में ना रहा, हमरे माई चक्कर में ना रहा। हम तो है आज बक्सई वाली ना है, तू हमें रोज पकड़त पकड़त, हाँ, और हमें चप्पले चप्पले मार मार, इतना तू हमें पागल कर दे, इतना हम करिया हो गए। अच्छा ले, ले हम चप्पल से मार लेते, ले, नहीं, ले, नहीं, ले, नहीं, ले। तू जिन मारा, तू चला, तू बुढ़िया के लगे चला, तू अरे हम पकड़ी के लगे चला, हम ऐसे नहीं पकड़ब। पतोहिया, रहा दे ना, का जरूरी हो गए, का के? आज तो पकड़ाई गया रंगे दबाई, आज तो अगर हम पकड़ देबे, कल तो तू फिर हमरे ऊपर धावा मारे लगबा। एक काम करना, तै जो कौनो बात ना हो ना। छिनरापन करत रहे तो हमें रखावत रहेन, और अपना काम तो रोज करत रहेन, हम कहत कहत थक गए। आज तो हम सरेआम पकड़ ले, अगर हम इधर से गुजरत ना रहे तो हम कैसे पकड़े? अच्छा, ई छोड़ा, ई छोड़ा, ई छोड़ा। आवा चला, हम ना तो बोकरी चरावे आए रहे, और का कही जात है, हम तोहे आम खियावे आए रहे, तू टेंशन नहीं ले। हाँ, का बोलत हन, कल्हिया ने प्रदीप बो के संगवा, का बोलत हन, बुढ़वा के पकड़े रहे और लेके गए बुढ़िया के लगे, और बुढ़ियो कुछ ना बोले, का बोलत हन, एकदम शांति से सुन के एकदम ननाई गई। और हम जौन तोहे कहत हई ने, एके भगवती काटा, एके नदी गाड़ा के ने, एके माता माई ले जाए, उहे व्यवस्था हम जौन बतावत हई, उहे रही। जहाँ काम करत है, एक बोरिया सिलमिट लेते आया, और जौन पनिया भरत रहा, का बोलत हन, उहे का बोलत हन, बड़का ड्राम लेते आया। और ई का बोलत हन, एकर व्यवस्था जल्दी लगावा। और ई हमरे पीछे न एकदम परेशान हमें करे, हमें हरदम रखावत रहत है। जब का बोलत हन ने, ई न रही ने, तो हमार का बोलत हन ने, एकदम आइब जाब फ्री हो जाई। और हाँ, मतलब उहे 1 लीटर वाला, हाँ, हाँ, उतने में मतलब एकदम फिट हो। एकदम का बोलत हन, इनकर भगवती काटू के हम रोज इनकर का बोलत हन, हम कुल छोड़ाए देब। और हाँ, सही हो। एके ई भगवती काटा ना, हमें एके माता माई ले जानी, हमें परेशान करत है, हमें एके एकदम ऐसे उबियाई गई। बस उहे जौन कहती तो है ना, उहे व्यवस्था एकदम लगावा, एकदम उहे एकदम सही हो। हाँ, हाँ, और करीब लेके आया, का बोलत है, 9-10 बजे राती के लेके आया, तबले मनई गाँव वाले सूत जइहें। हाँ, तब, हाँ, सही है। हाँ, ठीक बाटे, जब लेके आया ना, तो हाँ, हमें बताया। हाँ, ठीक है। ओकरे बाद में हम इनके नद्दी गाड़ू के हम बतावत है, इन कैसे रहिहैं। एकदम हमरे जिंदगी के लगा हमार हक्कम मूतब दुश्वार कइ देत है। हाँ, एकदम खिसियाई गए, एकदम हम पगलाई गए ऐसे बुढ़वा से। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, सही है। चला, हम जौन कहे ना, उहे बस, हाँ, उहे, हाँ, ठीक बा। कर, एक एक, एक कह दे तो है कही, हाँ, जौन उहे ने, एक बोरिया सिलमिट और एक ड्रमवा। हाँ, बस वो तो नहीं, एक मतलब ड्रम और एक बोरिया सिलमिट। 20 दे तो है, कहबे करी, सुनात ना हो। हाँ, ड्रमवा। कौन हो रे? नहीं बुढ़ऊ, तोहार बात ना होत हो, दूसरे के बात होत रहा। हम का कहे है? हाँ? के बिना ड्रम आवत है? ऊ, एक फोन आइल रहा ने। तै दुकानदार है, सेल करवावत रही, ने? सीमेंटवा केथा बिना मंगावत रही? हैं? केथा बिना मंगावत रही रे? कहते तो, तोहे बिना ना मंगावत रहे। अरे मौसी के लिए गाले जाए, ऐसा ही न मांगन माने। रोज रोज हमार माथा चकराई जात है, जंगले में एके हेरत हेरत। आय? करे तई कांड करब कहिया छोड़बी? आय? ई तोहे बिना ना कहत हई। हम जानत हई तू जौन गणित मिलावत हऊ, और जे हम्मै ड्रम में भरई आए ना, हम उही के उही में भर देबै, समझू? हम्मै ऐसी आयरू गैरू जिन समझू। हम ना तोहरी के नाई के का भा कल्हिया गरहू ना, बुढ़िया से कह के अघाई गऊ, आय? कि बुढ़वा जाए के ठोट मारत रहा, कहो। वो तोहरे मतिन छिनरी हो, तबे ना सुने। छिनरी ना, आज तोहार गर्मी हम शांत करब। कौनो आज ना देखा था ना, आज तोरे साथे हम कांड करब। चल, चल, ए, चल। भगवती काटू, कहाँ, कहाँ? भगवती तोसे काटू हम ना। कमजोर